अच्छा, ये बतावा जा, हमार गलती एमन ना आए ना? हाँ। हमार गलती रच्चो ना आए ना? नहीं बेटा। तब का कर हमका? तब का मारू है? हाँ, तब का ससुरी, हमका मरबा? तब का मारत गए हो जो हमार गलती नहीं? चल निकला। क्यों रे? निकला। ए जीजा, हमके पिज्जा खियाई दा, चल के गोदौलिया के पनवा सुहाई दा। ए जीजा, हमके पिज्जा चटाई दा। दाएं दिसंबर में इतना ठंडी पड़े, इतना ठंडी पड़े कि पूछा जिन। के तोसी पूछतई बा? अरे हमार कहै के मतलब ई है, लकड़ी उपरी के इंतजाम कइ लिया। लड़की कहाँ बा? लड़की के इंतजाम, लड़की कहाँ? तुरंत लेके आवा। ये निपोरी, हम लड़की नाहीं कहत हई, लकड़ी कहत हई। लकड़ी के इंतजाम अबहीं नहीं कइ लिया। नाहीं जब ज्यादा ठंडी पड़े लागे ना, हाथ गोड़ सुसुक के पाथर होइ जाए, त कार धंधा होई ना कुछ। लकड़ी बिने के, उपरी पाथे के, ई काम है मेहरारू के। अच्छा, मनसेधू क काम का हुआ है? एक एक टाठी खाए ले, गाँव गाँव घूम घूम बिटिहनी देखें। मनसेधू क काम है खाए के, सोवे के और बाथरूम भरे के। देखा, अबई टाइम रहते कइले बा ठीक रहे, नहीं बाद में कार धंधा होई ना कुछ। हमरे बस का नाहीं ना, हम लकड़ी उपरी व्यवस्था न कइ पाउब, जा तू अपन करा। अरे कैसे ना कइ पउबा तू? मनसेधू, हाँ मनसेधू, हाथ में चूड़ी थोड़ी ना पहिने, आखिर ना कइ पउबा तू। अरे तो भैया हम कहाँ जाई लकड़ी उपरी हेरे, आखिर लकड़ी उपरी कहाँ बा? रामलाल काका खिए चला जा, लकड़ी उठाई लिया। उनके यहाँ रखा बा? हाँ, उनकरे खिए लकड़ी बहुत रखी बाटे। हमरे बस के बा नाई, उन्हन सारे हरामी हैं, हमका देख लेंगे, पकड़ के मारिहैं, ठीक बा? अरे तू टेंशन जिन ला, अपने मेहरारू के रहत बे, हम सब झेल लेबई। तू बड़की प्रधानमंत्री के माई बनी नहीं हू। हाँ, हम मोदी के माई है, यही समझा कि ना? तू खाली जा हुआँ चोरावा, अगर कौनो बात होए तो हुआँ आए के हम पूरा सब जने भिड़ी लेबई, जाने? चला ठीक है, जात है। हाँ, जा जल्दी, और काम में ना एकदम सक्सेसफुल होई के आया। जब देख लें तब का करब? जब देख लेही तो? हाँ। जब देख लेही तो हमका बुलाई ले, हम आए उनसे लड़ी लेबई। चला ठीक है। हाँ, जा, जल्दी जा। मेहरारू के चक्कर में पड़ के लकड़ी चोरावे के पड़त बा, कौनो देखे ही नहीं। कौनो देखात बाटे ना यार बाहर। का होत बा पहलवान? हियाँ का होत बाटे यहाँ? अब भैया गुल्ली डंडा खेले के लिए नहीं लकड़िया ले जाता ही। गुल्ली डंडा ऐसी खेलाए हैं? भैया ऐसे खेली थे, ऐसे, ऐसे, ऐसे। ऐसे डंडवा कहनिया? हाँ। मारा फन से, तहार कपड़वा फाट जाए। ए, ससुर की नाती, दुई पैसा कमाए भी हम बलि पटरी वाला धंधा खोले बाटी, आई बाटे तू हमरे यहाँ लकड़ी चोरावे। चला ठीक है भैया, ना ले देबे, ठीक है, हम जाते ही। अरे ऐसे कैसे जाबा? चला तू पहले घरे बतावत ही। चला। घरे, घरे कहाँ चलता है? अरे चला बतावत ही, आवा। भैया यार छोड़ दे के सड़ी लकड़ी भी दो बोलत है। हम तोहे कहाँ पकड़े बाटिया? चला तोरे घरे, तोरे मेहरारू के लगे, ओकरे बाद छोड़ देबई। हमार मेहरारू हमका कुछ न बोले, ठीक बा? हमार मेहरारू हमका भेजे रही, कहे जा तू लकड़ी उठाए के लावा, कि अगर तोका कुछ बोले हम बाटी। ससुर की नाती अपने मेहरारू कहे पे तू आई बाटा हमार धंधा बिजनेस खराब करे यहाँ। इतनी मेहनत से हम लकड़ी कटाई कटाई लइके आके धरी थे, चार पैसे कमाए में, तू आई बाटा लकड़ी चोरावे। आखिर का करबा लकड़िया? लकड़िया यार खेलब छुलुद्दुर, खेलब छुलुद्दुर। छुलुद्दुर न फुलुद्दुर, अब हम समझे। ठंडी आए के बाटे, कुल लकड़ी चोराए चोराए गोलियावत हा, जौने सुबेरे उठ के तापा। नाही भैया, हमरे ठंडी नाही लागत, हम तो बिस्तरा में हला रही थे। बिस्तरा में हिले रहा था, तू का करत लकड़िया चोरावत रहा? लकड़िया ऐसे, ऐसे ना, छुलुद्दुर ऐसे खेली थे, ऐसे फिट से मारी थे। कहाँ जगहिये खाली बा रे, हैं? कहाँ जगहिये खाली बा? अपने मेहरारू के मुड़वा पे चढ़ छुलुद्दुर खेलबा बरधसा रे। मुड़वा पे ना खेलब। हाँ। हमरे बड़ा छत बनब ना, वही छत पे खेलब। हाँ, तोहरे जितना बड़ा महल बा, हम कुल जानत बाटी ससुर नाती। और छुलुद्दुर खेलते ना, एक लकड़ी लेते तई, इतना गठिया रहे, पूरा एक गट्ठर रहा। तीन लकड़ी रही, हमार मेहररुओ खेलत है, हमहू खेली था, और का के यार दोस्त बुलाए लेब। यार दोस्त, चला घरे, तोहे बताई थे, चला सारे तू चला। अब भाई ये समझा बात के यार। हम कुछ ना समझा। करे है, तोका काम धंधा ना आई बाटे, ते एका लिया जाते गुल्ली डंडा खेलाई। छोड़ ने इनका, हम बताई थे दरिद्र। ए माई, अरे, ए, जा बे खेलाई। बात ना सुने के मारत बाटू। का हवाई? ई सरवा अपन लकड़ी चुरावत रहा। हाँ? हाँ। अरे तैं साँड़ अस होई गवा बाटे, तैं लकड़ी चुरावे ले आए बाटे, कौनो लड़किया लागे है? हम साँड़ अस नाहीं, हम बरधा अस ही। उहे, चाहे बरधा हुआ, चाहे साँड़ हुआ। हम लकड़ी लेकिन चुरावत नाहीं रहे, इनके सामने लेके आवत रहे। अरे रे। हाँ। सामने लेके ही, इतना लेके आवत रहे, हम इनका पकड़े हैं। ए, कभी नु लेत रहा हमार लकड़िया तू? एका छुलुद्दुर खेले भी ले जात रहे, अब कहाँ बताई कैसे छुलुद्दुर खेल जात है। तू आगे खड़ा हो। ससुर के नाते हम तोहे बतावत बाटी, कैसे खेल जात है। और तो और माइनिया, हाँ। इनकरी मेहरारू कहे सा, अपने मेहरारू कहे बाहर हन चोरावाई। करे रे, तोर मेहरारू कहे सामान लकड़ी चोरावे के? हाँ, हमार मेहरारू कहे, "तू जा लेके आवा लकड़ी, अपने से छुलुद्दुर खेला जाए, अगर कहू बोल दे, तो ओका हम जौन है बोटी बोटी मार देब। अरे तू रह गया एकदम बर्द मोंगई, न तोहरे दिमाग रहा न भा न होबई करे, भगवान ऐसे तोहका पगलई बनाए रही हैं। तो हम कब कहे हम विद्वान है, हम तो पागल हवे की। अरे कम से कम कमाता धमाता, जाता कतौ परदेस, नहीं तो मेहरारू कह देत कि साया चोरबा, कि ब्लाउज चोरबा, आ लकड़ी चोरावे चला गया। तोरे मूड़े पे चुरत ही, तोरे मूड़े पे, तू हमका कमाई खियावत हू, तू खियावत है। चोरावा जिन कर हमार। ए माई, ते कौने आदमी ज्ञान देत है यहाँ? अब बर्द बोंग है, चल इनके मेहरारू के लगे, जौन अपने आप के पूरा गाँव के कलेक्टर समझथिन। चल। छम्मक छल्लो छैल छबीला, मैं तो नाचूंगा। कहाँ? चल जल्दी चल। कहाँ चली? अपने घरे चल, तोरे मेहरारू लगे। तू सब हमका छोड़ा, अपने घरे हम चला जाब भैया। नहीं, ऐसे देखा, हम बीमार थोड़ी जो तुझे हमका लाद के ले जाबा, हम चला जाब। अबे भाग जाबा तू ना, हम भागब ना। चोरावत रहे। चल। अच्छा, हमका बैठावा। कहाँ बैठाई रे? अपने ऊपर। नहीं, बैठा, बैठा ना। रीढ़ हड्डी हमार कमजोर है, टूट जाए। तब हम ना जाब। खींच के ले चल, खींच के। एक सारे हम उठा ले गया, चल। ले चल, अच्छा, ले चल। धान झुराई जाए तो संझक चक्की भेज दे, चूरा कुटाई के आई जाए, थोड़ के चूरा अपने नैहरे भेज देबै और थोड़ के हम रख लेब, रोज सवेरे दूधे से खावा करब। अरे! ना दहिजरू के नाती, तहार आँखी फूट गई है, हैजा गाड़ू। अब हम धान का धोई झुरवाता, चूरा कुटाई में पाते हागे होबो, हम झाड़ देता है कुल। यार, तू ऐसे ढकेल दिया, कुल धान हमरे पिछवाड़ा में हल गया। हे, तू अपने आप के का गवर्नर समझा, तू जो हमरे मन से तू ढकेल देत यहाँ। ढेर चोकरबू ना, त ये बसवा देखत ना, मुँहना में डाल देबै। बस मुँहना अपने हम आई है लतो, तोर मुँहना में डाल देब, ससक के मर जाबू। पहले बतिया सुनबू? हाँ, सुनावा। तोहार मनसेधू जाए हमार से लकड़ी चुरावत है ना, जब पूछ गयन, पकड़ गयन, कहे हमार मेहरारू कहे बा, जा चुराई लावा। कहो दहिजरू के नाती, तू चोरी करे गया, केसे पूछ के चोरी करे गया, और चोरी करबो भैया तो हमार नाम लगा दिया, हम तोका भेजे रहे हो, हम भेजे रहे, भेजे रहे हो। हमार नाम लगाता, हमका बदनाम करबा, चोरी करबा अपना, बदनाम करही मेहरी के, न दिख जाड़ू। सुना, इनका सवाच ले आज के बाद ना दिखाई ना पड़े हमरे लकड़ी के लगे। हमार बेटवा धंधा बिजनेस खोले बाटे, चार पैसा कमाए बदे, तोहका से लकड़ी चोरा के तापे और खाना बनावे बदे। हे काकी, हमई माफ कइ दू, ठीक है? इनका तो खबर हाल अब हाँ हम लेत ही। कहे ना कि हमरे मेहरारू के रोज सुबेरे बहुत ठंडी लागत है, तबे भेजे बे लकड़ी ले जाए बे। कहो, हाँ, हमरे नाम से चोरी, हमरे नाम से चोरी करबा तू? अरे भैया, कहे ना रहू, कहे रहू तू का जा। झूठे, झूठे मेहरारू नाम लेबा। लेबा? हाँ? मेहरारू बदनाम करबा? चोरी करही, ऊपर से मेहरारू बदनाम करता। अरे मोरे भाई, अरे। जा, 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 दोबारा न जाइए। ठीक है, जाते, लेकिन इनका समझाए दिहू। हम इनका बहुत अच्छी तरह समझाए दिहू, दोबारा जाइए ना, जा, जा, तू जा। जा, जा। अरे मोरे भैया, अरे मोरे भैया। स्वामी, ज्यादा नहीं लग गवा तोहरे? तो इन कह रहू जा, जब हम चला गए तो हमका मारत हू। अरे उनकरे सबके सामने तोहका जानबूझ के मारत ही, ताकि उनका सबके शंका ना होए कि हमहिन तोहका भेजे रहे लकड़ी चोरावे बरे, जाने कि नहीं? हिसाब से मारा, आराम से मारा, कस कस मारे, कुल हमरे इतना कस लागे, पूरी देह हमार ज्यादा लग गवा। आ सुनत हा, संझा के हम हरदी तेल पीस के ना तोरे पूरे बॉडी में लगाई देब। एक काम करा, जा फिर से लकड़ी चोरावे जा। हमरे बस का नाइन, हम लकड़ी पकड़ी ना चोरावे। जब उन्ने अगर पकड़ लेही अब की बार ना, तोरे लगे न लइके अइहें, अब की बार हमार हाथ गोड़ तोड़ देही। रहाई देना दे ग्याड़ू, मेहर मऊगो तोरे बस के कौनो बात ना, खाली के एक टाटी खाए के तेजा। अब की बार चोरी हम करे जातई, और देखे कितना हिसाब से, कितना सातिर से हम चोरी करब। आज के बाद हम ना खाना ही खाब, ना चोरी फोरी करब, ठीक है? या भूसा खाब। तू रहा दे जुगनाती, हम जाते खुदे। जा, कह क्या हुआ? बहुत बैठ के खटिए तोरू हो खाली खाई के। हाँ, तो हमेशा बैठी ना रहते, कब नहीं खड़ी हो जाई थी। हाँ, तो खड़े बैठे काम ना चले। आज से ना तोहार हियाँ ड्यूटी लग गवा बा। कितना पगार मिले? का कहो? कितना पैसा मिले? जैसे लागत दूसरे काम है, ड्यूटी पे लगाऊ तो का पैसा मिले, आपन काम है, आपन काम में पैसा मिले रे। हाँ, तो अपने घरे काम ना करब, जाई दूसरे जगह काम करब, 10-5 हजार तो मिलबे करे। हाँ, तो का के भूजा दाना में ना रखी, जौन तार सौर जानू के न्याय। तोर बड़ा निक बाटे ना। और दिन भर खाली खा लेबू, इनकरे हियाँ, उनकरे हियाँ घूमबू, ऐसे थोड़ी जमाना है काम चलत है। अब तो कहीं रखावे के बा, जहिये एक कौनो चोराए के ना लग जाए पावे, कुल चोराए लग जात है ना अपन लकड़ी हियाँ ठंडी में। कायदे से लखे रहू, अगर चोरी होई ना पूरा धंधा चौपट हो जाए, जौन चार पैसे आवत बाटे। हाँ, हाँ, तो अपन लखा। ला, एका पकड़ा। जा लखा तही। हाँ। जब तक संझा ना हो जाए, तब तक तैं घरे आई जिन। चल, ठीक बाटे, जा। आज जे आए लकड़ी चोरावे ना, यही बासे के मार के ओकर हाथ गोड़ तोड़ दिए भाई। हम देखा कैसे चोरी करी थी। नदी गाड़ू अपना खूब बढ़िया चोरी ना आए कहीं पौते। केहू देखात नाइन, बहुत अच्छा मौका है। जल्दी जल्दी चोराई के तीन चार गट्ठर ना उठाई लई जात ही। बड़की यार नेताइन बनी रही हैं। अरे बाप रे, बड़ी भारी भारी बा लकड़िया। लकड़ी ले। के हऊ बिट्टी तू? अरे जेकर लकड़ी लेत हो, नहीं, नहीं हम। अच्छा, हम बिट्टी लकड़ी लेत ना, ये उ देखइ आए रहे कि मार मनसेधू तहर कौन लकड़ी और कहाँ चोराए रहेन। चोट्टिनियो जब पकड़ाइ गयो, होशियारी जिन हमसे बतिया, ठीक बाटे। हे देखा, हम चोट्टिन ना होई, समझो कि ना, हमका चोट्टिन कहू जिन। आज के जमाना में कौनो मेहरारू हमका चोट्टिन नाई कहि सकतीन, काहे कि हम बहुत सातिर, बहुत होशियार मेहरारू हई। अच्छा, ई का करत रहू लइके लकड़िया? ई लकड़िया देखत रहे है, समझू? ए माई, भैया हो, हियाँ आवता, चोर पकड़ाइ गयो बा, जल्दी आवा। हम चोर नाई हई, हम चोट्टिन नाई हई बिट्टी। तू साउ अहू हो। साउ चोर हम कुछ ना होई, हम बहुत ईमानदार मेहरारू हई। देख ले माई, ये नहीं, नहीं बड़की चोट्टिन नहीं, चोर के मेहरारू चोट्टिन। लकड़ी चुरावत रही? लकड़िया चुरावते रही नहीं। कहो, कहो बहिनी, हुआ दिन तहार मनसेधू पकड़ान है, त कहू कि हम ना जानी, त आज तू खुदे आऊ हो चोरावै। हे काकी, तोही हम काउ बताई, हम लकड़ी चोरावै नाई आवत रहे, हमार मनसेधू जबरदस्ती हमका भेजिन, कहेन अगर फलानवा के हम लकड़ी चोरावे तू ना जाबू, तोका जिंदगी भर के लिए तलाक दे दे, मजबूरी में आए हैं। बतावा सरवा के, ऊ खुद लकड़ी ना चोराए पास, त हमार लकड़ी चोरावे भी अपने मेहरारू के भेजे सा। हाँ काका, सही कहा था। अरे के काका रे, हाँ? मतलब भैया सही कहा था। हाँ, के, के? अरे अबे हमरे बेटवा के बियाह नाई भवा बाटे, तोका देखात नाई बाटे, चोरी के धुत में बाटू। लेकिन ये थोड़ा बुढ़ान टाइप लागत है। हे बेटवा, एकरे मनसेधू के लगे एका लियाई चल। चला, नहीं, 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 हम अपने मनसेधू के लगे ना जाब। अगर तू सब हमका हमरे मनसेधू के लगे लियाई जाबा ना, कहबा कि तू अपने मेहरारू के चोरी करे भेजे रहे, त हमार मनसेधू उल्टा हमरे ऊपर इल्जाम लगाई दे। और जैसे ही तू सब जाबा ना काका, वैसे ही मारइ लागे हमका। ए, तू रिच्चौ टेंशन ना ला, तोहरे मनसेधू के मार के हाथ गोड़ तोड़ देबै और तोका छुई न पाई। चल। नहीं, हम कौनो कीमत पे ना जाब, हमका सरिया लाल के छुआए, हम ना जाबै। अरे चल, तू कहाँ जाबू ना जाबू तो घरे। माई, इनका पकड़ के ले चल तो। चल। चल। अरे छोड़ दे जे बहिनी, अरे। अरे काकी, छोड़ ना दे तू का हमका। ऐसे कैसे छोड़ दे हो? तब कैसे छोड़ू, छोड़वाई पैसा लेबू? काहे का लकड़ी चोरावे हमार तो? अरे हम लकड़ी चोरावे ना आए गए रहे, मजबूरी रही है, बरे चोरावे गए हैं। मजबूरी न मजबूरी, दूसरे के लकड़ी गई चोरावे, लाज शरम नाई लगत है। चला कुटवा। अरे काकी, अगर हम लकड़ी न चोराई तो हमार मनसेधू हमें तलाक दे देत। अरे तहार मनसेधू तलाक दे देत, तोहें टेंशन ले कौनो जरूरत ना रे, हम तो रहे खाली, हम तोहसे कइ लेत बियाह। हाँ नटुल्लू करियंडू, तोहिन से तो हम बियाह करबे कर, हमार इतना किस्मत खराब ना ना, हम तोसे बियाह करब। हाँ, मार नगद बाटे तोहार किस्मत की, दुनो परानी चोरी कई कई जवन है, पेट जियावत है, बड़ा निक बा। चला। तोहार पेट ना जियावत है। का रे सारे, तैं लाज शरम धोक पी लीन बाटे का? तैं चोरी नाई कइ पाए, हमरे हियाँ लकड़ी अपने मेहरारू के भेज दे चोरी करे के नाते, हाँ? अपने मेहरारू के भेज दे है। भैया, हमार कौनो गलती नाई बे, हम ना इनका कह रहे, अपने गई हुई हैं। दहिजरू के नाती, तोका हम कहत रहे ना, हमका चोरी करे जिन भेजा, जिन भेजा, लेकिन कहे अगर ना जाबू तोका तलाक दे दे। हमका तू चारों कति भूजता, चारों कति भूजता। हाँ, तब वही अपना चोरी करे गया, तब हमार नाम लगाई दिया। अब हाँ, फिर हमका चोरी करे भेजा, तब हमरे नाम में चापत है। पगला, देखत है बेचारी केतना सीधी साधी बाटे। का रे तैं चोर रहे, पागल रहे, कम से कम मेहरारुओ तो जिन चोरी करे सिखाओ। ए भगवान, का होत बा और कैसे होत बा, हमरे कुछ ना समझ में आवत बा। तोरे न समझ, ये चोरी करबा, मेहरारू चोरी करबा, कमाई धमाई जाबा ना, जब पकड़ा जाबा तब दूसरे के सान देबा तू ओमे, हाँ? अरे तू बची रहे हो, का दिन तोहे बेच दे सरवाई। हाँ, सही कहता, एकर कोनो भरोसा नहीं, कहूँ मर जाऊ जान से, जान से मर जाऊ। जाए, जाए। मारा जिन, मारा जिन। तोका हम कब भेजे भैया? केस बदला जाता, तू भेज के कहता कब भेजे? तू इन तो कहे ना जा, चोराइल जौन भी कुछ होए, हम देख लेबै। नदी गड़ू तलाक देबा का ओकर बियाह करा? तलाक देब रे, बियाह करा, भगवती लूटू नहीं तो। हम तोका का कर तलाक देब रे? अरे अपने मेहरारू कुकुरा रे। हाँ, इनका हम का कर तलाक देब, तुम्हारे मेहरारू है ने। हे, ये कहत है ना, तू ही चोरी करे में ते भेजा है, कहा कि अगर चोरी ना करबू तो का हम तलाक दे देबै। ए भगवान, तू से जा, जा, हमरे कुछ नहीं समझ में आवत बा। हाँ, हम सब जात आई, लेकिन दोनों परानी ने हमरे लकड़ी खिया, हमरे घरे के लगे कतौ दिखाया जिन। ठीक बा, तोरे हियाँ ना आउब। हाँ। और आज के बाद हमका ना केहू घरे चोरी करे भेजे ना, तो हमसे बुरा केहू होए ना का, जान ले, बताई देता ही। हम तोका कब भेजे भैया, हमरे अच्छे कुछ समझाई में ना हो, तू का कहत हऊ? गैन, गैन सब, ई तो खाली अपने बचाव के लिए ऐसे बोलत रहे, अपने बचाव के लिए ई सब झूठ बोले के पड़त है स्वामी। वैसे तो हम तो दोनों जने एक ही, देखे कितना बड़ा झूठ बोले, झूठ तो बोले लेकिन लकड़ी चोराए ना पाए कि अपने मन से तो चोरी करे जात हो ना, लेकिन फंसाओ तू हमका। अपने मन से जाए थी चोरी करे, लेकिन काऊ करी, बचे के मारा तोही फंसाई देई थी ताकि तू कूटे ये बात, पोल पुट्टी खुल गए। बतावा ले, ए कितना सती सावित्री बनत रहिन, देखत बाटी माई, देख ले अपने सामने, देख ले, देख ले। तबई त हम सोचे पगला नन्हवा चोरी न करे, सब सयाने फिर चोरी करे, मतलब कुले नहीं गुनी गाँठ रही। हाँ। अब बेचारे के ऊपर से केतना लतियाइन, तब क्यों दैया, अब क्यों दैया, मार के ओका भूसा बनाए बहुत मारे बा, बहुत मारे बा, और तू से हमरे गलती देत जात है। अरे बेटवा, कैसे झेलत है तू इनका? झेले के परत है, अगर ना झेलब ना तो हमरे ऊपर नहीं बहुत केस लगवाए दे। एक काम करा। हे, लकड़ी तू कोकरे मारे खींच चोराए गे रू, बतावा तू। हे, पहिला चीज तो तू हमसे दूर होए के बात करा, नजदीक आवे के कोशिश करबू ना तो खड़ाई फूंक देब, जर जाबू। ए, तू का फूंक देबू? हे काका, जबान पे लगाम दा अपने। अबे हम अपने बेटवा के बियाह ना करे, कैसे तू ओका काका कहत बाटू? अरे काका की तरह लगता है, यहाँ का काकी कही इनका, हाँ? अरे अपने बाप पे परा बाटई। अच्छा ठीक है, हे काका, हे भैया, हमसे गलती होइ गई जाना। ई जौन हमार मनसेधू बा ना, बहुत एक नंबर के कुकुर निकम्मा लड़किया बाटे, न कत्तौ कमाए जाए, न धमाए जाए, न कत्तौ लकड़ी उपरी के इंतजाम करे जानू। हम इनसे जब पूछे लागे कि बतावा कैसे होत, त इनहन कहतन कौनो दिमाग दा, तो हम दिमाग दई दे, जा कत्तौ बसवारी उसवारी में लकड़ी हेर ला। अरे कमाई खातिर ना जतन अपने साया क पल्लू में बांधे, का ओकर चाहे कमाए। अच्छा तो तोरे धोती में बांध देई। अच्छा ये बतावा जा, हमार गलती हमन ना आए बना। हाँ। हमार गलती रच्चो ना आए ना। नाही बेटा। तब का कर हमका मारा है? तब का मारू है? तो साली हमका मरबा? तब का मार दो, हमार गलती है, निकल, निकल, निकल। क्यों रे? अब तू जा अपन काम करे। नदी ग्याड़ू, जतना तू नौटंकी चापत है ना, हुचुक दे मर जाबा ही तो। क्यों रे?